तो भैया रे, गुड मॉर्निंग। सूरज प्रीति ब्लॉग में आप सबके स्वागत बा। और आप सब कहाँ से यहाँ और कैसे यहाँ, कमेंट में जरूर बतइहैं। आज सुबह सुबह उठे हैं तो बस हम कहे कि एक ही ब्लॉग पड़े के चाहिए आज। तो भैया, ये हमार नया चैनल आज, जौने पे डेली हम अपन लाइफ स्टाइल आप सबका दिखाउब कि हम का करत रहे थे और कै बजे तक सोई थे। लगभग भाई हम मान के चला 6 बजे उठ जाए, लेकिन आज उठा ही 8 बजे। उहो लखनऊ गए रहे हैं, लौटे हैं 12 बजे। ट्रेन में भाई लेट होइ गई रही, पता नहीं कैसे धीरे धीरे उतर रही और नई लाइन बिछ गया है, वही में खिचिर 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 करत रही। तो भैया, आपका दिखावे चलते ही कि प्रीति का करती यहाँ है शायद। या आप देखत होइए, यही हमरे एकदम लाडली बिटिया, जौन की वा चाय अड़ाए देहे बाटी, और या भगिया। ए बेटा, हेलो करो, हेलो, बाय करो, बाय, बाय करा बिटिया, बाय कह दे इसे, बाय करा, बाय करा। गुन्नो, ए गुनगुन, भैया बिटिया रानी ही हमरे, बहुत चंट ही यहाँ। या भगी यहाँ, या। तो भैया, आप सबका दिखावे चलते है कि छोटा सा रसोई घर हमारे, आप सबका कैसे लाग, कमेंट में जरूर बतइहैं। प्रीति जिंटा और वाह, उधर बैठी हैं गुन्नू बिटिया। तो भैया, चूल्हा पे रोटी कैसे लागत है? गैस से मस्त लागत है कि बेकार लागत है? वाह, बिटुआ बाय बाय करत यहाँ। हाँ, चूल्हा के बर्तनों जे माजे तो का हथवा ना खराब होइ जाए? अरे, हथवा खराब होइ जात है तो हम कहत है कि जौन आटे एका तनी ढंग से बनावा, हाथ कैसे खराब होए? हथवैया रोटी बनाओ मोट मोट, जैसे पहले बनत रहन है। रोटी से ना मतलब रहो, जौन पतिलवा जरा रहती, कैसे छूटे, बिना माजे छूटे? पतिलवा जारत हो तुहिन सब जनी। खनवा तो तुहिन सब कहते चूल्हा बनावा, कहते गैस भरा दे, नहीं समझ में आवत बा। भैया देखत हा कैसे भाई, रोज ऐसे भाई बिगड़ा जाए थे हम। आप सबका बैक कैमरा से दिखाई तो सही रहा। ए बरे की हाथ पिराए लाग यार भाई। इधर चावल रोटी, इधर सब्जी, बाकी आलू के छिलका, उधर का चीज आटे? चिप्स। चिप्स। आ, बिटिया वहाँ बैठी हैं। बाय करो बेटा। बाय बाय कर लो, बाय बाय करो। बाय करो बेटा। बाय बाय कर लो, बाय बाय करो। बाय बाय। बाय। या भैया देखा, इतनी बड़ी यहाँ झाड़ू लगावे जाती हैं। देखू ना, खनवा में फेंक देंगे। ए बेटा, गर्दा खाना मार जाए, जा माई लगे। तो भैया, अरे ला, आप सब के का है कि हम आज ब्लॉग डालते ही है पा, और आप सब देखे थे कितना बढ़िया प्रेम व्यवहार, प्रेम दुलार आप सब ए वीडियो पे देत हैं। और आज चुप मार के गैस भरा दे, बता देते, नहीं तो हम खाना बनोबे ना चूल्हा पे। अरे हाँ, मुँह ना देखी तो। का मुँह ना खराब बा का? ए, जैसे जौन आटे भगोला रहा है, वही तरह बा का भैया रे, देखाई या। का कैसन बा, जैसे कराही? हाँ, तो हमार कराही करिया है ये ही भाई, करिया ही तो बोला। अपना जौन आटे गोर याद भैया, तावा पर के रोटी के के खाए आए, कमेंट में जरूर बताए। आजकल तो भाई गैस चल चुकी बा। तावा पर के गैस के रहत है, चूल्हे पर के बतावा। अरे उहा चूल्हा पर के रोटी भैया, जानता ही अब। ए बिटिया, हाय करो। कैले बेटा? बाय बाय करो। आँखू मार दे तो सबका। आँखू मार दे, अच्छा। हाँ, बिटुआ रानी हमार आँखू मारत ही। गुन्नू, कान कहाँ बा? देखा दे कान तो। आँखुआ कहाँ बा? आँख कहाँ है? हाँ, नाक। नोजी कहाँ बा, नोजी? मुँह कहाँ बा बेटा? मुँह कहाँ बा, मुँह? मुँह ना दिखावा। मुँह दिखाओ। दिखा दे बेटा। अच्छा, हाथ कहाँ बा? हाथ दिखावा, हाथ। हाथ दिखावा पहले। ना दिखाओ क्या? जा तुम्हार बिटिया ना हो, जा। जा, ता मम्मा ना हो, जा, ठीक है? तो भैया रे, आप सबका वीडियो कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। और भैया, ये हमारा छोटा सा घर आटे, आप सब देखत होइए। और उ तो रसोई आटे, टेम्परेरी रसोई आटे भाई। वही बाकी पहले जौन अटैक खाना वही में बनत रहन है। तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। का बोलत?